चाहे जे भी आवे ये पेड़ के तरे। उनका आम खियावे के का? आम ना खवावे के है यार। तो मालिक? चाहे जे भी आवे, ई जान ला, ओसे पूछा पछोरा ना, ओका मार के भगाया। चाहे जे देखाए। चाहे जे देखाए। अरे यार, हट, हट, हट। अरे यार, हम तोहार मालिक हैं यार। कहो। हाँ। लिया चलता है यार, लेकिन हमरे एक बात ना समझ में आवता है। का हो? यार, तोहरे एको पेड़ो ना बात यार, कैसे खउबे हमका अमवा? अरे यार, तोहसे आम खाए से मतलब है, गुठली गिने से? हाँ, देखा भैया, हमका दोनों से मतलब है, आमो खाए से और गुठली गिने से। ऐसा करा, जा, चला जा, हम जाबे ना करब यार, दिमाग अरे यार, रुका यार, मन कहा था भैया, तबे कहे ना यार, कही तो ना तोसे। हाँ, तो जान ला, जौनी जगह लिया चलते ना, जान ला, हमरे नाने के बगिया यार। अगर तोका केउ बोल दे, टोक दे या कुछ कहे, तू आके हमसे मिले। अच्छा। जानता, आज चलते तू आम इतना खा लेबे ना, कबो मने न कहे आम खाए तो है। ओ, दांत न गोठी लोग चाहिए, कहे रहा मिठउआ आटे। हाँ यार, मिठउआ एक नंबर कहे, उस तरह आम अपने एरिया में केउ कहे ना बा। चला ठीक है, चल तो खाए के बाद पता लागी। और का, चला पहले कहा था ना इस्तेमाल करो फिर विश्वास करो, वह यार पहले खाए ला तब बताया। चला वो तो देखत है। हाँ चला। बहुत बीड़र बीड़र फरा है यार। बीड़र बीड़र ना फरा है। तो? तू जानते ना है अबे, हम डेली आए कि हिमसे एक एक दू दू आम खाई तोड़ तोड़, तब आम कम हो गया है भाई, एकदम कांकर जैसे वैसे ही आम लागत खाए में। अच्छा। हाँ, एकदम चीनी फेल है एकरे मिठाई के आगे, और का बताई हम। ये वाऊ जोन दिखाता है, हाँ। वह दू घुप्पा तोरा जल्दी तो। आई। तोका साले लइके हमइन मिले, आम ना तोड़े के हमार पिछवाड़े तोड़ डाया। अरे भैया, लगा देता रहा ना, ई खातिर आ यार। अरे तो अंदाज के मारे चाहिए, देख मार दे। डंडो टूट गया, इतना मजबूत है यार। अरे यार। का भा? अब बैठ के आम कैसे खाओ? हम बैठाई दी? नहीं, तू रह दे, अच्छा तोड़ा। निशाने नहीं लागत है तो है, का आम गिरौबे, ले। टूट गया। ढेल, हाँ, मार। आई जा, आई जा, आई जा। गिरी है, गिरी है। दू ठो मिला है। हमका ई दे बड़कवा, हैं? तू रोज खात है। चला ठीक है, अब पहले खावा जाए। भाई साहब, हमारे खाए के देखा, कितना मस्त लागत है। यार हे। का भा? एक चीज तो भूल गए यार। का बे? नोनवा मरचवा यार, कैसे खाब यार अब? अरे, तोसे ज्यादा तेज दिमाग हमार चल, हम लइके आए बाटे। लाए है? और का? बहुत नीक हवे ते। अरे यार, डेली काम आते यहाँ पे भैया, डेली के। अच्छा। रोज आज खाई थी, ये जान ले भाई, आम एक नंबर है। मिठात है का हो? तो भी हे, हमार लुकान रहन लगता है, मिठात है, पाक है। अरे बहुत मीठा है, और देखा। हाँ, दम है ना हमें। का बे? हाँ। तोहरे नाना बहुत जवान है ना? हाँ? नाना बहुत जवान है तोहरे। बहुत बड़ा नीक नाना है। और नाना सब ठीक है? चुप बे। कौन नाना? कहाँ के नाना? कैसन नाना? तोहार नाना नमहेन? के? नाना, हैं? हमार नाना ना महेन, एनही के बगीवा या तो एनही के पेड़वा या। उ तोका लिया आवे ताई झूठ बोले है। अरे, इतना यार रोज हियाँ आम खाते, हैं? आम खाते, हैं? आए। साले नहीं के पूरा आम ढर गया बात है, पूरा। वाह यार, रोज रोज हियाँ बैठ के आम खाबू, और ओकरे बाद जौन आटे बतौबू कानून। ओहो, नून मरचा के साथ में। नहीं या नहीं लेके आ रहे ना, हम इनका मना करते रहे, पर नहीं आए नहीं। खड़ा हो, खड़ा हो। खड़ा हो भैया ना भौजी, खड़ा हो। यार तू बतावा यार, तू तहार नाना कहाँ यार, मार कहाँ? हमार नाना ना बहन बे, बगिवा नहीं का, बताए तो तोसे झूठ बोले लिया आवत ताई। ना, दिन भैया जानता है, हाँ। ये कहेन है, हमारे नाना के पेड़ा बगिया अटे, चलो हमन तोड़ के खावा जाए। अरे। या नहीं, बहुत मन कहत रहन खाए, कहीं लिया के भैया, अब ना हो। भैया वो, और सुना, अबे और सुना, और सुना, इनका हम पकड़े यही। का? ये कहेन ना, कहेन हम रोज आई खाए तब आम बीड़र बीड़र होइ गया है। अरे। नहीं। अरे नहीं के तने मुझे रखावत ही हम, हैं? ए, ना हुआ है बात हम सतवा। रिश्तेदार ही। रिश्तेदार ना, ना, गाँव में गए ना हो। रिश्तेदार ही, कहेन हमारे नाना क्या? अब देखा, वो रिश्तेदार है, रिश्तेदार का तो ना मारब, लेकिन तू जानत रहा ससुर के नाती। हाँ। का हो चाही? हैं? अरे राम, बच गए भाई, पर बहुत मारा गए मुँह मुँह का। का भाई? बोला ना तू बस। का भाई बतउबे तो? हम तोरे साथे जाबे ना करब यार। का ना जाबे बतावा ता? तोहरे मन कहत रहा ना आम खाए का, अगर तोहरे मन ना कहत खाए का तो हम जाइत ना, और जाइत ना तो मार ना खाइत। अब देखा, तू मार खाए, हमहू मार खाए, हिसाब बराबर है ना। का बताता है, रिश्तेदारी एक बात ये करोगे यार, हम मार खवा देता हमहू का। अरे यार, इतना चलत रहा था, हम खा पाया। अच्छी बताओ, हम मस्त ना रहन? हाँ, मस्त रहन, एक आम खाए है, वो चुचका, चुचका। का चाहता, चलिए इनके बगिया का आम पूरा साफ कर दी। ना, हम जाबे ना करब, तू जा भाई, झेला मार खा भाई, हम तो ना जाब। अरे नहीं, बताया, उनसे बड़ा हुआ है, रतिया में हिला ले, अब रतिया में। तू रहा देखे है, भीगी बिल्ली बन के रहा है। यार, भीगी बिल्ली की बात छोड़ा, अब की चला ना, अब की तू 100% तोका कम कम एक चिकहुला आम खवाओ। ना भैया, भैया हम गोड़े गिरते ही। गोड़े ना गिरबे। हम ना जाब, हमका माफ कर दे, हमसे गलती होई मालिक। गलती ना, सब हो गया, बस ये डरपोक रहबे, यही कहीं जा, कतो जाना पड़ता। हाँ, तो हमका चोरी करे ना, मतलब चोरी ना करे क्या समझे, हमका डरपोक रहे दे। चोरी ना, दरअसल जानता हो, हमारे दोस्त रहे ने, तो ओकर नया मनई देख के उ गुस्सा गए। अगर हम कहूँ ना, हमका जो ना तो कुछ करबे ना करते, ओकरे वजह ना और तोड़ते दो चार आम देते, कहते खा भैया भाई। अरे, उ तो लागत है, रिश्तेदार होई के का कहते हैं, हमरे सामने तो बल्कि तोहार इज्जत करे के चाही। अरे, अब तोका ना चिन्हे, और सोचे तो ये रोज ऐसे लिया के आवत हो मनई के, रोज हमरे पेड़े का आम खाता है, यही भी नया बिगड़े नहीं। भाई, हम जाते ही घरे अपने, समझे कि ना, हम रहा वो अपना। अरे यार, मैं का मानत, चल अब की जो ना तो तोका आम ना खवा के लाए तो बताया, आवा, नाम बदल दे बाबा। बाहुबली शेरा। हाँ मालिक। तोहका आज जान ला बहुत जिम्मेदारी काम सौंपत है। का बा भौजी घुमावे का, का कतो? अरे यार, भौजी के ना घुमावे। तो? तोहका एक पेड़ के तरे रहइ के है। हाँ। और चाहे जे भी आवे एक पेड़ के तरे। उनका आम खियावे के का? आम ना खवावे के है यार। तो मालिक? चाहे जे भी आवे, ई जान ला, ओसे पूछा पछोरा ना, ओका मार के भगाया। चाहे जे दिखाए। चाहे जे दिखाए। अरे यार, हट, हट, हट। अरे यार, हम तो हाँ मालिक हैं यार। तोहन तो क्या मालिक, चाहे जे दिखा, तोहन दिखाता है ये। अरे यार, हाँ, एकदम लंठा हमका लागा, शरीर बना ले यार बस। अरे हमका छोड़ के। अच्छा, एका बताए ना रहे ना। चला ठीक है, लेकिन जिम्मेदारी से काम करा। ठीक है, ठीक है, हम पूरा जिम्मेदारी रखाओ बेटा। जानता हो? नहीं। अरे यार, जो हम कही ना, ओका कह के दिखाई थी। अबे हमका मारे हैं ना, इनके पेड़े के हम सब आम बिन ले, एको आम छोड़ब ना, दाली भरे के इनका, ये जान ला। हाँ, तब की तू चढ़बो कर फिर, अगर हम मार खाए तब की ठिकाए न बता देते हैं, छोड़ छाड़ के चला जाब। अरे यार, हम है तोरे का कोनो बात की टेंशन है ना, रुका तब। ओ भाई, ओ, कहाँ? कहो तू के है? यहाँ में रखवार है हम। अच्छा, चौकीदार? चौकीदार ना, हम सिक्योरिटी गार्ड है। तू दू जने हियाँ का करे आया? हम ना आया, नहीं करे आया, जोन करे आया। दोनों जने आम तोड़े आए। आम तोड़ दिया, आम तोड़ दिया। अरे, अरे, आम तोड़ दिया। चौकीदार भाई। चौकीदार ना, सिक्योरिटी गार्ड, सिक्योरिटी गार्ड। हम ना, ओए, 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 ओए। सिक्योरिटी गार्ड भाई। हाँ, बोला। तो यार, महाराज जी ने यार, चाहे दुइये चार आम दे दे। हमका हमरे मालिक कहे यार, जे हियाँ देखाए। बहुत नीक, मतलब, गार्ड है तू। हमका हमरे मालिक कहे, जे आमे के सिरे देखाए, हाँ। अनजान आदमी ओका मार के भगाया। हम आमे के तरे ना आए, पेड़ के नीचे ही। पेड़ के सिरे रोके हैं, समझा? वो चौकीदार भाई। चौकीदार ना कहे दिन तो कना। वो सिक्योरिटी गार्ड। हाँ, सिक्योरिटी गार्ड भाई। हाँ। तोहार नाम का है? हमारा नाम बाहुबली शेरा। अच्छा, बाहुबली शेरा? हाँ। जौन पहलवानिया में दू जने के उठा के पटके रहा है? हाँ, हाँ, वही। अरे यार, तोहार बहुत नाम सुने है यार। नाम भले सुने, यहाँ से निकल ले जल्दी। ए, उ कहत है यार भाई, अमवा दे दे यार, दुइये चार ठे दे दे यार, दाली में डाल के खाई। बहुत चर्चा में रहत है। हमका रोके हमरे मालिक। अरे यार, अब तो हमार तोहार जान पहचान होइ गया, तू हमका जानता, हम तोहका जानते ही, बस बात खत्म। बहुत अच्छा इंसान है, यो सुने। हाँ। अच्छा। हाँ यार। जा, दुई दुई ठे तोड़ा बस। चलो ठीक है, हम सब तोड़ ले, तू जाके बैठ के आराम करते हैं ना। हाँ, ढेर जिन तोड़ा। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, ना हमरे मालिक जिन बिगड़िहैं। हाँ, साहब ना, सब बहुत बखानत हैं तोहका यार। ठीक है, जल्दी तोड़ ले। ठीक है, जाओ मजा। कहते बे, हम तोहका ठेल देते हैं, चढ़ जा, हिलाए जा, हम बिल लेंगे। हम ना, तू हिलावा जा, चढ़ा, हम ठेलत हैं। रुका, चप्पलवा उतारे दे। हाँ, जा। ठेलबे?